अरे भैया, अरे बाप रे, बुढ़वा के ऊपर राम चढ़ा रे, अरे कहाँ ले जा? एक नंबर है ना? एक नंबर रहा। हाँ, अब बहुत एक नंबर ना? हाँ, तबे भगैया कहते ही रहा। बहुत एक नंबर। अब बढ़िया लागत है? हाँ, बहुत बढ़िया लागत है। कौनो दिक्कत बहुत बढ़िया लागत है। बहुत बढ़िया लागत है। अरे तू, होली है, होली है। बुरा न मानो, होली है। होली है, होली है। होली है, होली है, होली है, होली, होली, होली। डाल देहे, सड़ुआइन तो हम डाल देहे, हम डाल देहे, हम डाल देहे। और रजवा सबसे पहले हम डाल देहे। सब सारे हमसे पंगा लेहे रहे। अच्छा। कहने कि ओकर सड़ुआइन के डाल के दिखावा, हम डाल देहे। बैगन। तू डाल दू, हम तुम्हें डाल देहे। इतना हिम्मत होई कि तू हमके रंग डाल दिया? हाँ, तो डाल तो दे। डाल दिया? बैगन। कैसे डाला है तू? कैसे डाला? कैसे डाला? कैसे डाला है? कैसे डाला है? कैसे डाला? कैसे डाला? कैसे डाला? डंडा कहाँ हुआ? डंडा है। अरे नहीं, अरे बाप रे बाप। नदी गाड़ू नहीं तो रंग डाल दे नाई। लगाई दे, हमरे लिए सरवा काल होई गयो। अरे बतावा, होली के दिन रंग लगाई तो और का लगाई? बतावा, क्यों इतना बेधड़क मारा था? नहीं। पूरी माई मार मार करियाई तोड़ दे, सही एक खुचा, एक खुचा, एक एक खोखवा में लगे, बड़ा पिरात, अरे बुरी माई। ये तो यार कक्का है का? हाँ। कक्का, अब की बार तो मजा आए, अगली बार तू हमें मजा चिखा रहा ना, अब की बार तुम्हें मजा हम चिखा। बैगन। आज हम नहैले बाड़ी शैम्पू से। अच्छा। आइब डार्लिंग रंगै तोहै टेम्पू से। आज हम नहैले बाली, नहैले बाली शैम्पू से, आइब डार्लिंग रंगै तोहै टेम्पू से। कवन है रे तै? हैं कक्का, हाँ? टेम्पुओ हम अगवा बैठा चले हैं। नहीं, हम अपने मलवा के रंग अकेला जब और केहू के आवश्यकता ना हो, काहे से अबहीं वो पावर हमरे में हो कि हम अकेले कुल काम कर सकी। जवन मजा अकेले में डाले में हो, वो दुई जने में ना है। अच्छा। का भा बच्ची, कैसन मुँहा हुआ तो लाल हो रे, लाल पियर? आय? कैसन मुँहा लाल पियर हो तू? ऊ कक्का थुरान है। ना, ना, पान खाए कक्का, पान खाए है। अच्छा, हाँ। आज हम बच्ची जाते हैं अपने मलवा किहाँ, ओके यार रंग उंग ले है, यहीं बैठा रहे, अब जाते टेम्पू करे है, हाँ, सड़किया पावत, अब राजू नहीं तो हाँ, वही नियात करे थे। आस पास कुल फूल छोड़ के दूसरे शहर में जात हा मंडराई भौंरा बन के, तो हाँ यार समझ ना आए पा, बात समझे हर। कुल गेहूं हो फूल कहाँ? राजू ने बात सुने। हाँ। गाँव की एकदम रसदार भौजाई है, और भौजाई के साथ साथ हाँ। गजोधर के दुई ठो सड़ुआइन है, का बताई कक्का, उ माल इतनी कचक माल, और छोटकी वाली, छोटकी वाली यूं हिष्ट पुष्ट बनी, और ऊपर से लेके नीचे तो ओकर शरीर देखबा ना, तो तोरे मुँह से रस टपके लगे। देखा, हमरे मुँह से खून टपके, मतलब रस टपके लगे। और एक चीज बताई कक्का, हाँ। छोटकी उनकर सड़ुआइनिया का कहते, देखा था, हम्मई लगाए, हमहू खूब चाप के लगाए, मतलब लगाए, मतलब डाले, खूब चाप चाप डाले। हाँ। उहउ डाले, हमरे महू ओकरे में डाले। मतलब और डलवावत खूब? खूब डलवाए कक्का, और कहे से ना, बूढ़ पुरनिया चाहे जे डारे। हाँ, एकर मतलब समझ कक्का, तोहऊ डाल सकत है। सही बच्ची? तोहऊ डाल सकत है। अरे बच्ची, तोहरी की जैसे ना कहतन कक्का, हाँ। बैठा के रंगवा डालेला, निहुरा के रंगवा डालेला, लेटा के रंगवा डालेला। हाँ, हाँ, हाय कक्का, तोहार रंगवा जाता डाल, हाँ? तब त केकर सड़ुआइन? हैं? गजोधर के? गजोधर के। अरे सारे, तब पहले उही के डाल ले, फिर ओकरे बाद जाई मलवा के अपने ना। जा भोसड़ा वाले, हमरे के ना खून फेंकबा। मतलब कक्का, तू पान खाए का हुआ, हम इतना मानत है। पनवा खियावत का? अरे जाता, पनवा खियइहीं, पहले रंग डलिहीं, एकरे बाद फिर पान खियइहीं। कक्का, थोड़ा धोती ओती कस जा, न गड़िया में डाल न दे हो। अरे सारे, तो इतना भाई मजबूत हाथ गोड़ है, अब जात है, देख हम ये कैसे बतिया महू कह के आए हैं। हम कहे अगर हमरे कक्का आ जइहीं ना, तो कहेन जा भेज दे, हम कहे कक्का आ जइहीं, तीनों जने के डाल के जइहीं। सही कहे। अब जा, लेकिन डलवावा तो बढ़िया से ना। कक्का, ये हम डरवाए हैं? ये हम कम डरवाए हैं? अब भाई का कक्का, ऐसे मुट्ठिया में भर भर ने, पिठिया में, हेमा, करियहिया में, कोखवा में, गड़िया में, न जाने कहाँ कहाँ डाल देइहीं ने, तो हम का याद करबे? अरे सारे, हम डलवावे ना, हम डाले जाब न रे। कक्का, डलबा तो डलवइहबा जरूर थोड़ा बहुत। अच्छा, डाले देत है ना? जा, जा, जा। अरे तब बच्ची, कौनो टेंशन ना, अरे ये समय जिन व्यतीत करा, जा। जाए दे जा बच्ची। कक्का, जा। जा भोसड़ा वाले, जा। अरे माई हो, जवन डलान हमरे डालेन हमहीं जानत ही। एक्कई मिली हमारी दशा करे बा, काश अगर सहीन तीन बहिन रही होतीन त का हमका डलतीन। लेकिन इहउ बा, अगर कक्का ही चपानेन, त इतना जान लख हमार पिछले साल का बदला पूरा होइ जाए। और अगर सड़ुआइन डलवाइन, अच्छा। तब तो हमार एह साल का बदला पूरा होइ जाए। बैगन। अरे लेकिन एक मिनट, हमहू चल के देखी, और अगर जवन बदला पूरा न होए, चाहे यही साल, चाहे वही साल के, बदला आज पूरा करब, लेकिन पूरा करब जरूर। कक्का, हम आवत है तोरे साथे। क्यों रे? अब इनका तो एक काम बा ना, एक काम करिहे ना, खाली यहाँ बैठे आराम से, हे रे, हे। ए! हम ई के इनका रंग ना लगा दे सबीर। ये कैसे रंग ना कहाँ लगा बैठी है रे, कैसन? हम ना लगवाए, जानू कि नहीं? तोहरे गाँव के जोन लुक्खा लुहेड़ा तोहर देवर लोग हैं ना, उन्हने आए के हमें रंगना लगाए के चला गए, जानू। अच्छा। का यहाँ बैठ रहो कि केता बिदा आए रहो? हाँ, तो घरे जगह ना रहा, हम नींद ना तैयार है, नींद लागत रहा, शांति रहा, सोई गई रहे, आए के हमरे रंग लगाए के चला गए। हम जानत रहे कि हमारे गाँव कितना लुक्खा और लफंगा छिनरा है ना, पूछा जिन। और तू यहाँ बैठे हो, पूरा रंगना आके पोत चला गए। तो का करिए, मौका साल पीटे है। पर साल सब आ रहे, लगा रहे लोग, बुढ़ऊ जोन आ रहे हैं, उनका तो लुंगी सुंगी छूट गया रहा, बगैर लुंगी गए रहे। चल घरे ताई, चला। ना, नहीं, एनही बैठा है, चला हम सब यहीं ढुका जाए, देखा जाए, अगर चाहे जे आवे, आज ओकर बढ़िया से कुटाई करा जाए। अच्छा, हाँ, तहु सौगत। तू यहीं बैठी रहा। नखरा बनाए के। और देखिए, आज के क्या, जे जे आयो के आज इतना मारब, इतना को हो जाए। हम सब यही है। आज ओके मनई बनाए, हमने ही ढुका है, तो यहीं बैठी रहा। हाँ दीदी, एकदम सही कहा थो। आज हम बदला लेब, आज हमें जे जे रंग लगाए ना, आज ओकर बदला हम लेबै। आवा देखी कि वो आवत तो ना हो, पहले नाटक कैले। ई तो बहरवा ही हो गई। आज हम नहाइले बाड़ी शैम्पू से, रंग में डारिंग तो हो गए अपने। सूत गई हो। बहुत अच्छा मौका। बाह रे भगैया बाह, तैते सारे गजब काम कर दे। और राजा, आज मौका बहुत चौचक मिला है, आज बैठाए के डालब हम। यार राजा। एक नंबर है ना? एक नंबर रहा। हाँ, अब बहुत एक एक नंबर ना? हाँ, तबे भगैया कहते ही रहा। बहुत एक नंबर। अब बढ़िया लागत है? हाँ, बहुत बढ़िया लागत है। कौनो दिक्कत बहुत बढ़िया लागत है। बहुत बढ़िया लागत है। अरे तो होली है, होली है। बुरा न मानो, होली है। होली है, होली है। अरे और मार दीजिए। परसलिया वाला। ई तो परसलिया वाली आई गई। नहीं, नहीं, गलती। परसलिया भुला गया ना। गलती होइ गई, सुना, गलती होइ गई। गलती बताई कैसे होता? अरे, रुक जा, रुक जा, एक मिनट, एक मिनट, बतावत है, रुक जा। बतावत है, बतावत है, तनिक बतावत है, रुक जा। बतावत है, तनिक से। बहुत चालाक सोचत है, बतावत है। वही बस हाँ, बहुत चालाक सोचत है, बहुत अच्छा, चालाक। ठीक है, हम जात ही घरे ना, जात ही घरे। नहीं, वो हम तोके जानत ही, तू कैसे है। अब जाओ, फिर आधा रास्ता से लौट के अइबा। नहीं, नहीं, जात ही घरे, अब कबहू ना होल। अब होली खेलबा? नहीं, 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 नहीं। पर साल वाला याद हो हमरे। इनके, इनके साल हुआ। घसीट के लाइके चला पहले। इहू साल। इनके ए, भाई, नहीं, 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 नहीं। ए, लाइके चला, नहीं, नहीं, गलती। लाइके चला। नहीं, नहीं, अरे छोड़ो मैं। कक्का भोसड़े वाले, तोहार काम होई गए ना। तीन तीन जने मिल के तात तो हन लतनी डलान डलही ने। तो हम का यार, अगली दाएं हमका मजा चिखाए रहा ना। एदकी बार राजा। कक्का, अबे और काम होए, तोहर देखत रहा हम। आज के बाद ना डालब, ना डालब, सही में। नहीं, जानत है, जानत है। हौदी में डलबा, रह दे, रह दे, रह दे, नहीं, नहीं, नहीं। ऐसा ना मन। छोड़ दे भाई, रंगवा लगाई है। नहीं, नहीं, नहीं। ए, अरे, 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 अरे बाप रे, अरे छोड़ रे, अरे भैया, अरे बाप रे, बुढ़वा के ऊपर राम कर, अरे, अरे, कहाँ ले जाते रे बप्पा रे बप्पा। अरे बप्पा रे, अरे बप्पा रे, अरे, अरे, छोड़ दे रे। अरे, हल्दिया किया, कहाँ ले जाते? अरे, छोड़ दे, कहाँ ले जाबा? अरे। अरे हाँ भौजी, होली है, डालो भौजी। हाँ भौजी, डालो भौजी। अरे सर। लाओ, ए, कक्का। रह जा, रह जा, सुना रखे। अरे सर, तै कहाँ था? ऐसा ना, जौन हमारे यहाँ रंगना डालत रहे। उ छोड़ा है, अब तोरे और पार्टी सही, कहाँ से कक्का तोहे लगाएन? ले। हाँ, अरे भाई, सारे, तै के सब जवन हमार अगली दौकी बदलवा लेत है हम। अरे, अरे, तहू ही माई के बदला ले। अरे, अरे भैया, अरे। हम तो तोरे पार्टी सही ना। तब का भवा? आ कक्का भागत है। इसके डाला, डाला। अरे भैया। डाला, पड़िए, पड़िए। अरे, हम तो तोरे पार्टी सही ना। भले पार्टी सही। हाँ, डाला कक्का। ले कर। अब खेलबा होली, अब होली खेलवाई तोहके हम। सारे कुल तोरे नाते होते। रंग ना लिया, रंग ना। हम कहत रहे ना जाबा, लेकिन सरवा अगली बार वाला कक्का ना अपन बदलवा लेत रहे। सारे आजे बदला लेके रहा, सारे तई बहका के मैं भेजे, हम मैं जाकर अपने मलवा से मिले, टेम्पू से नहा रहे हम शैम्पू से। अच्छा। चल, भाग, चल। आज हम नहइले बाड़ी शैम्पू से, कक्का रंगवा लगावे जइहें टेम्पू से। गनिया फाड़ के कक्का के। क्या बोलते हैं? अब कौन टेम्पू से जाब सारे? एक चीज बताई कक्का। नहीं सारे, ये मैं ना भेजे होते तो आज हम अपने मलवा के साथ रंग खेलत रहा होते सारे। ए कक्का, शांत रहा, बड़ा बदबू मारत है यार, कहाँ से तोहरे इतना ज्यादा गोबर लगा हो? ये सुना, ए कक्का। ए कक्का, ए सुना, हमके जवन जवन हुचा मारे रही ने, उहे मोटकी, मोटकी बड़ी हुचा हुचा मारे रही, हमरे मुँह से खून आए, जवन तोहे कहे पान खात है, उ मुँह से थूर दे रही पान। तो हम तो झूठ बोल के सारे हाँ, झूठ बोले, हमार कहानी सुनबा तब बताई। जब हमके दोसर के मेहरारू के लगावे गए रहे, तो हमारे रात में केवाड़ी बंद करवाए के हमार देवता, केवाड़ी हमार बंद करवाए दे रहा ना, हमें नंगाई कह दे रहे, हमार को कपड़ा ना आए जहाँ। और चड्ढी हमार कहाँ टांगे रहे? ऊपर बाँस के कोरी पे। और दिन भर हम बैठ के अपन चड्ढी देखे गेहूँ खेते में बैठ के। कक्का एक चीज बताई दी, रात के हम कैसे कैसे इंतजार करे कि रात होई तब चड्ढी ले भागी हम। पूरा रात लखत लखत रात भई चड्ढी लेके भागे, घरे गए, वहाँ कहीं जूता चप्पल लात खाए, और वही बदला हम आज लेहे, लेहे कक्का, आज हमार बदला फूट। यार, बकरी वाले ताई। बुढ़ऊ, अबे तुमरे इतनी ताकत ना हो कि तू हम्मे आई है। ला, ला। कक्का, एक चीज बताई दे, अब हमार कुछ ना उखड़ सकता, हम जात है। जौन उखाड़े को उखाड़े। पहली बात एक चीज बताई कक्का, ऐसी बड़ा दुख का कारण और बात बताई दे का? अब्बे तू जब जावा घरा, बूढ़ा तो यही दसम देखी, तो आज तो यही कुटान कुटी, तोरे शरीरिया 226 का हड्डी खाली टूट जाए। तोरे मौसी के लिलगा ले जाए। बहुत आए वाले तोहसे हम बाद में मिलब। अरे राम, अरे राम, ई त मोटकी हथिया और पतरकी गैया कुल आके हम चाप के मारी जाई, का बताई, हम बताई बंधई सबके। अरे राम, अरे राम। आवत हन का? पलटी वलटी लागत लइका आवत हन। अरे राम, अरे राम, अरे बाप रे।